खाए, फिर आ जाबे घरे। आज 15 दिन बीत गवा, 16वाँ दिन चले लाग, लेकिन अबहीं तक घरे नाई आए। ए बहिनी, उन्हीं के आवे के चक्कर मइहाँ भिन्नहुके उठ के हम और घर के साफ सफाई किहन और खाना पानी बनायन। ओकरे बाद में बहिनी हम अपना बार बार धोए के नहायन, कंडीशनर वंडीशनर लगायन, लाली लिपस्टिक लगायन। देखत ही उतना सज संवर के बैठी हन, लेकिन आए नाई आज। अरे बहिनी, ब्यूटी पार्लर से तैयार होइके हम आए रहन, हमार मेकअप उतरि गवा, लेकिन अबहीं तक वो घरे नाई देखाई परे। पता नाई जो बहिनी घरा भरे कहिया उल्लू बनावत है, काहे से 15 दिन के ट्रेनिंग रहा तो 16 दिन तो घरे आइन जाते। हमें तो लागत है बहिनी कहूँ और गए है, ट्रेनिंग पर नाई गए है। इतना हमसे नफरत करते बहिनी कि हम फोन करी थे, हमार फोनो नाई उठावते हैं। अब तो हम सुधरियो गएन बहिनी, घर के सब टहल करी थे, बहरे के सब टहल करी, सबके सेवा करी, बूढ़ा के, दोनों जनी जेठानी के। हाँ, अबहूँ बहिनी हमें नाई तनिका करते हैं कि ला तनिका मोहाई मानी। हाँ, तनिका बहरवा जाए देखी बूढ़ा उढ़ा से कही, हाँ, का पता उनके सबके लगे फोन ओन कइके कुछ बताइबे किहिन हुए। ले देखी बहिनी, उन्हीं सबसे कही था, हाँ, देखी का बात है। आहो छोटका, आज बहुत सजी बजी हयू। अरे बड़की जिज्जी, तुहैं नाई याद है का? आज छोटकऊ आवत है, उनका ट्रेनिंग वरेनिंग पूरा नाई होइगा 15 दिन का, वही से इतना सजी हईन। अरे बहिनी, हम तो भुलाइन गए रहन, तब हम सोची थे कि आज सबेरवा से छोटकी काहे इतना चमकती है मेहंदी उहंदी लगाए। अरे बड़की जिज्जी, जब तू सब हमें छोटकी कह के गोहरावती है ना, तो हमें बहुत खुशी होत है, एकदम हमार जियरा जुड़ाए जात है। कि छोटकी चाहे जवन हुए, आज एकदम हीरोइन लागत हो, हीरोइन तू। जाओ मझिला जिज्जी, तुहूँ एकदम गजबे हयू। ए छोटकी मझिली, गजब नाई कहाती। अरे एकदम आज सुपरहिट हीरोइन लागती हयू, फुरे। लेकिन कौन फायदा है बड़की जिज्जी, जेकरे ताई सजी बजी हैं, ते हमें मनबे मोहाब नाई करत। लेकिन ई बताओ बड़की जिज्जी कि तोहरे लगे फोन ओन कहियो किहा रहे? नाई बहिनी, हमरे केहू के लगे नाई किहा रहे। हाँ, जब से गए हैं तब से केहू से हाल चाल नाई किहिन। हाँ, एक दिन हमें याद आवत रहा तो फोन किहा रहे, तो कहिन ऑफिस में यहाँ हैं, जब घरे पहुँचब तब बतुआब, लेकिन बहिनी करबे नाई किहिन तब से। बताओ अम्मा, अब तो हम सुधर गएन, घर कुल टहलियो करीत है, और तोहार सबके सेवा पाती करीत है, तब काहे हमार फोनवा नाई उठौते है? कवन गलती किहा है अम्मा अब हम? सही कहत है छोटकी दुलहिन, पहले हमें लागता कि तू बहुत दुष्ट हयू, लेकिन जब से तू सबसे मिलके रहे लागियो, काम धंधा करे लागियो, तब से हमें तू बहुत नीक लागती हयू। अरे छोटकी चिंता ना कर रे, जब घरा रहे लगिहैं तो वो तुहैं मोहाए लगिहैं। देखो पहले हम सब तुझसे कितना नफरत करत रहन, तो हम सब ना तुहैं माने मोहाए लागेन, हाँ, वैसे वो बदली जइहैं। लेकिन दुलहिनिया पता नाई काहे फोनो नाई किहिस एक्को दिन। हाँ अम्मा, वह तो हमहू सोचित है। अरे भैया आई गए। औ तो अम्मा हम सब नासम परेशान होत रहन, आई गए देवर जी। प्रणाम अम्मा। खुश रहो भैया। प्रणाम दोनों भौजी। खुश रहो भैया, जुग जुग जियो। खुश रहो भैया, सदा सुहागिन रहो, भगवान तोहार तीनों जन के जोड़ी बनाए रहे। हाँ? ये कौन आशीर्वाद दियत है भौजी? ए भैया, जब तोहरे दुई दुई मेहरारू हईन, तो आखिर तीन जने तो भया, तो तीनों जन के जोड़ी बनाए रहे भगवान। जाओ भौजी, तुसे केउ ना जीत पाए, हैं? का करे तुसे हम बहस करी? हाँ भैया, तहार छुट्टिया तो कल ही आई भवा, और तू आज पहुँचे घरा। अरे भौजी, ट्रेनिया छूट गए रहा, यही से इतना देर होइ गए हमें आवे में यहाँ। लेकिन भैया, एक ठो बैग लेके तू गए रहो, वहाँ 10-12 जोड़ी कपड़ा धरे रहो, जूता चप्पल धरे रहो, कुल वहीं छोड़ आया हो। अरे नाई भौजी, ऑफिसिया में धइ आयन है। तू सब है भौजी, ई नाई कि थका मांदा है, लाओ नाश्ता पानी करवाई, सवाल पे सवाल पूछे जाती है यू। ए देवर बबुआ, तहार बियाह गौन होई गवा, तहार मेहरारू आवे जाइला, तो हम सब का कर ख्याल करी तहार? हाँ भैया, तहार मेहरुआ 4 बजे उठ के, नहाए धोए के, तैयार होई के, खाना पानी, नाश्ता, पूड़ी, कचौड़ी सब रेडी किहा है, तो जाओ, खाओ पियो। कौन मेहरारू हमार भौजी? हाँ, हमार मेहरुआ जहाँ रही तहाँ है। हाँ, हियाँ हमार केउ नाई है। ए देवर जी, हमें काहे कहत हो? जो रिस है सब थूक दियो, हाँ? अब तहार मेहरुआ पहले खा नाई रह गए, सुधरी गए। हाँ देवर बबुआ, अब तहार मेहरुआ वह नाई रह गए घमंडी अकड़ू, अब बहुत सोझ साझ होई गई, सबके ध्यानो राखत है, कामो धंधा करत है। अब भैया छोटकी बदल गए, बहुत टहल करत बाय, घर से बहरे ले यह करत है। हे भैया जानत हो, हमार बहुत सेवा करत बाय, संझा सवेरे दोपहरे सरसों का तेल एक एक कटोरी लेके और बुकवा, हमार भैया बहुत सेवा करत है, मिंजते रहत ही तीनों टेम। माई दोनों भौजी के साथे तुहू पगलाए गए है का? हाँ, 15 दिन का ताई हम बहरे का हो गए, सबका एकदम से मतिया मार उठी, हाँ, सब पलट गई। देखो अम्मा, तुहा सबका जौन कहे को, जौन करे को, तौन करो, लेकिन हम ना बदलबे और ना पलटबे। जाने कि नाई, हम सारा जीवन इनसे नफरत करबे, नफरत करत रहे और आगे करब। जेकरे वजह से हमार मेहरारू घर छोड़ के चली गए, ओका हम कबो माफ करब? जीवन भर इन्हें ना माफ करब हम। माई, तोहरे सबके चक्कर में यहाँ ई हमहू आई गए रहन, हाँ, लालच में बाझ गए रहन। एक मेहरारू के आचत तो हम दूसर बियाह कर डारन, वह हम भोगित है। अच्छा चलो, गलती होइ गवा है तो होइ गवा, हाँ, दोनों जनी रही है यही घर मा, लेकिन इन्हीं के जाती सोझा हमार मेहरारू रह नाय पाई है, अपन लड़का लइके चली गई बेचारी। देखो ऊ है बेचारी, इनके खुशी के ताई अपन लड़का लइके अपन मर्द छोड़ के चली गए। अब ये के हैं, अपने खुशी के ताई मारे ही सबका दबा किहा हैं। तो देखिए हमरे रिस लागत है, जीवन भर ऐसे हम नफरत करब। तुहाँ सबका का लागत है माई कि हम 15 दिन ट्रेनिंग पर रहन? ट्रेनिंग पर ना रहन, अपने मेहरारू लड़का के साथे रहन। हाँ, का कहो भैया, 15 दिन से ओकरे साथे रहे हो? हाँ माई, हाँ, अबले बहुत झूठ बोले, लेकिन अब ना बोलब। हाँ, कौन डर है हम माई? आज अगर हम आन हमारी तो ई बतावे आन है कि अब हम ए घर मा ना रहब, हम अपने मेहरारू लड़का के साथे रहब। और जौन तहार दोनों भौजाई के खर्चा रहे, तौन हम दई दिया पाए, लेकिन और हम केहू ठेका ना लेहन, चाहे केहू खाए पिए और चाहे मर जाए। अरे भैया, ई काहे यही मेर कहत हो? जैसे वैसे बियाह के रहो, वैसे यहू से बियाह किहा है, एमा एके कौन गलती है? नाय, नाय माई, हाँ, ये हमार पत्नी बने लायक ना हिन। जे हमार पत्नी बने लायक है, तेकरे साथे हम रहब। अरे भैया, अभी ओहमिया नाय रह गए, अभी सुधरी गए। अरे अम्मा, जेका हम ना देखे होई, तेकरे बारे में कहो, हाँ, का हम नाय जानित है, केस घबराए घबराए सबसे बोलत रही। ए देवर जी, जब से तू ट्रेनिंग पर गया है ना, तब से बहुत सुधर गई है। 4 बजे उठत ही, घर के टहल करे, बहरे टहल करे, अम्मा के सेवा करे, हमार दोनों जन के सेवा करे। हाँ भैया, एकदम बदल गई ही। हमार सब पे बार बांधे, तेल लगावे, सेंदूर टिकुली लगावे, बहुत सुधर गई भैया अब। देखो भैया, हम बता दिया, अब हमार छोटकी कहूँ ना जाए, यहो यहीं रहे। भाई तो तू बहुत मनमानी किहो, लेकिन अब हमार चले, तहार नाई। रो ना छोटकी दुलहिन, तू तनिको ना रो, हाँ, तहार हक अब हम देवाइब। कान खोल के सुन ले भैया तू, यहो पतोह हमार यही घर मा रहे। यही जब हियाँ रही है, तो वो कहाँ जाए अम्मा? अरे भैया, जाओ, रोक ले आवे, आवे, दोनों जनी यहीं रहे। का हुआ भौजी, का जान जान का अनजान बनत है? एक दाईं लइके आए रहे, तब महाभारत मचाए दिया रहे, फिर लइके आई, फिर महाभारत हुआ, सब तमाशा देखा है। अरे देवर जी, तब समझदार नाय रही, तब महाभारत मचत रहा, अब समझदार हो गई है, अब महाभारत ना हुए। जाइत है, हम अपन मेहरारू लड़का लइके अलग रहबे, ये मन कहे जहाँ रहे। जा, निकल जा हमरे घर से। जाइत है हम, खाली तुसे सबसे बतावे आए रहन। अरे मोरी मैया रे मैया, फुरा चला गए छोटकनू। अरे अम्मा, गई भैंस पानी मइहाँ। हाँ? आज भगवती के लूटे कहिया। देखिए तो कितना दिन लइके उन्हें मड़ई मइहाँ रहत है। हाँ, चाहे जहाँ रहे, लेकिन इन्हें लौट के वहीं का परे यहीं। जा तो छोटकी दुलहिन, और आओ ना तू, हम सब हैं ना तोहरे लगे, करो खाओ, कौन दिक्कत है? आज 2 महीना होई गए बहिनी, लेकिन ना हमें लगे अइबे किहिन और ना फोनवे किहिन कई हौ। ए मानित है बहिनी कि उनके पहिलकी मेहरारू के हक ज्यादा बाय, तो का हमार तनिकौ ना आई है ए? लेकिन बहिनी अब यही मेर ना चले, हाँ? ना राखे के होए तो साफ साफ बताई दिए, और दोनों जन का राखे के होए तो वहू बताई दिए। जाइत है, जहाँ रहत है वहीं हमहू पहुँचबे, हाँ? कम से कम साफ साफ बतइहैं तो आज की तो आर हुए की तो पार। हाँ? देखो मलकिन, हमार बेटवा जैसे कौनो अफसर लागत है। हाँ, काहे नहीं? अबे मुँह देखवा है कि स्कूल का अफसर पहले न बन गए। अरे मलकिन, हम एका अफसर बनाइब, जानू कि नाही? हाँ, हाँ, ठीक है, जब बनावे लायक होइए तो बनाई दिहो। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। देखो इनके, हमें हुआँ अकेले छोड़ आए है और कैसे अपन लड़का खेलावत है खुशी खुशी। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। ए वाह, केहू के दुख दई का कतना खुशी मनावा जात है। तू इन्हीं साथे खुश रहो, तो ये बताई दियो, का करे हमार जिंदगी बर्बाद की हमरे साथे बियाह कई के? तो जिंदगी के हमरे सबसे बड़ी गलती रही, धोखे में तुसे हमार बियाह होई गवा, धोखे में। धोखे में तू किहो, गलती तू किहो, सजा हम भोगी। का करे तू सजा भोगबो, तुहे के कहत सजा भोगो? तो बताओ, ई बियाह गवन हमार भय है, बिना मर्दे के है नहीं, हमार सजा ना हुआ, हम सजा नहीं भोगी था, सजा नहीं काटी था। 4-5 साल हमरे बियाह के होई गवा ना, तू कहियो हमसे हंसेउ ना बोलेउ, ना हमार बनावा खाना खायो। अरे कवन कहे तू हमें बनाए के दई दियत रहू है, हम खाए लेइत। 12 बजे तो तू सोए के उठत रहू, तो हम तोहरे आशा बैठा रहित कि बनाओ तब हम खाई। तो पहले नहीं करत है, लेकिन अब तो करी था। का जानी करती है कि नाही। भैया तू विश्वास काहे नहीं करते हो? हम कही थे ना, बहुत टहल करती बाय भैया। अब कुछ नहीं जानी थे हम, चाहे करत हुए चाहे ना करत हुए, लेकिन आज हमें इंसाफ चाहिए और बिना इंसाफ लिया हम ऐसे जाब ना। साफ साफ आज बताई दियो कि हमें रखबो कि ना रखबो, तू इनके साथे रहबो कि हमरे साथे? तो अम्मा बतावे का है साफ साफ, हाँ, जेकरे साथे हम रह के, तेकरे साथे तो हम रहता हैं। हाँ, मैं तो बहुत आसानी से कह दी ना कि चली जाओ, लेकिन ऐसे कैसे हम चली जाए? हमार बियाह गवन भवा है, ये मेर जाबे तो नीक लागे? गाँव गढ़ी के मनई हमें काव कही है, हमारे महतारी बाप को बेइज्जती ना होए। हमसे केउ बियाह गवन करे अम्मा, हम कहाँ जाबे? अरे काहे ना करे तुसे केउ बियाह? हाँ, कौन तोहे दुइ चार ठो लड़किया बच्चा है कि वही से तहार बियाह ना होए? ए तरह से तू आजाद है, हम तो कही तो अपने महतारी बाप का बुला लियो, जौन लिखा पढ़ी करवाओ के करवा लियो और चली जाओ हमरे लग से। अरे हमसे बियाह किया, अब कहा तो तलाक दे दियो हमें, यो मेर हुआ तो बताई दियो जब तू कहा था। अरे अब इन्हें हम छोड़ देई तो इनके एक ठो लड़िका है, इनका जीवन खराब होइ जाए। और तुहैं कही था कि तू तलाक दे दियो, हमें चली जाओ अपने घरे, कैसे तुहे लड़िका बच्चा तो है नाहीं, तहार बियाह गवन होइ जाए। तो एक चक्कर जब बिटियन के बियाह होइ जात है ना, तब मान जात है कि इनका बियाह होइ गवा। दोबारा बियाह होए ना तो दोहा बोले, नीक सुख हमें रिश्ता ना मिले। अरे मोरी मैया रे मैया, ई तो बड़ा विकट समस्या बाढ़ गए रे झिनकी। सही कहत हो बड़की जीजी, अगर पहिलकी छोड़ दिए तो एक ठो लड़िका लेके वो कहाँ जाए, ओकर लड़िका बेगाना होइ जाए। अरे हाँ बहनी, एक लड़िका के महतारी से केउ बियाह करे, और जो बहनी कौनो मेर होइउ जाए तो पता नहीं लड़िका का अपनावे कि ना अपनावे। हाँ, का जाने केस मनई मिली जाए, भेटाई जाए, तब तो बहनी लड़िका एक ही बनिया होइ जाए। तो बतिया सही कहत हो बड़की जीजी, लेकिन यहू अरिया समस्या है, यहू बेचारी तो केउ बियाह गौना अपना करे। अरे बहनी, मर्दे के तो बियाह होइ जात हवे, चाहे जइ लड़के के बाप हुए, लेकिन मेहरुअन के नाई हुअत है। अबहियो अपने समाज में मेहरारू मर्दन में यहाँ फर्क है। आई था बूढ़ धस के कहूँ मर जाब, लेकिन दोबारा तोहरा घरे हम ना आइबे। यही मेर हमार जीवन होइ गवा है। अरे मोरी मैया रे मैया, हमरे जाती हो बेचारी जिंदगी बर्बाद होन जात है। आई था बहन के जानबूझ के बियाह किहिन कि शादीशुदा है, एक ठो इनके मेहरारू है, लेकिन का ये जानत रहिन कि लौट के आई जइहैं? हाँ, हम तो लौट आन बहनी, तो एमा एका कौन गलती है? अम्मा, हम जाइत, हमें समझ में ना आवत कि अब हम काव करी, लेकिन जतना दिन तोहरे सबके साथे रहन ना, बहुत प्रेम दिहो हमें। ई प्रेम तोहरे सबके कबो हम भुलाब ना। अतना हमें अपनापन रहा ना, उतना अपने नैहरे मइहाँ नाहीं रहा, जतना तू सभे दिहिउ है। अम्मा, हम दूसर बियाह ना करब, इन्हीं के याद मइहाँ अपन जीवन काट डालब। ना काट पाइबे तो कहूँ बूड़ धस के मर जाब, लेकिन बियाह गवन रोज रोज नाहीं होत है। अच्छा अम्मा, अब हम जाइत है। ए छोटका, रुको। ए छोटका, तू हमरे ताई इतना बड़ा त्याग ना करो। हमरे तो एक ठो लड़का है, हम वही के सहारा जी लेबै, लेकिन तू केकरा सहारा जीबो बहिनी? तू ना जाबो ए घर से बहिनी, हम जाबै हम। हाँ? अरे मलकिन, ई काव कहत है? तू ना रहबो तो हम केकरे सहारा जियब? जी लेबो मालिक, जब हम ना रहबे ना तो वो हमरे साथ प्रेम करिहैं। हाँ, उन्हीं के साथे तहार जीवन पार होइ जाए, तू खुशी खुशी रहे लगबो। अपने सुख के ताई केहू के सुख नाई छीन सकित है। और हम जाइत है, जौन हमसे गलती भय हुए तौन हमें सब माफ कियो, हाथ जोड़ के तुमसे सबसे माफी मांगित है। अपन लड़का लेके जाइत है, अब तो सबके जिंदगी में कभो लौट के ना आइब। भगवान, ये हम काव करित है, एक ठो हंसत खेलत परिवार हम बिगाड़ दिया। अगर ये चली जइहैं तो हमें बहुत पाप लागे, हम अपने आप का कभो माफ ना कर पाइबे। ए दीदी, तुहें ऐसे कैसे जाए देई? तोहरे बिना हम सब खुशी रह पाइबे? देखो बहिनी, अब हमें रोकव ना, दूनो जना में से एक्के जनी तो रह पाइबे, दूनो जनी तो रह ना पाइबे। अरे बहिनी, तू सब खुश रहबो ना तो तुहें सबका देख के हम खुशी रह लेबे। यह समस्या के समाधान है। अरे दीदी, है समाधान। हाँ, अब ना तू जाबो घर छोड़ के, ना हम जाबे, अब दूनो जनी साथे मिलके रहा जाए। हाँ छोटका भाई, तू एकदम सही बात कहियो है। अरे बहिनी, एक मियान में दुई तलवार कभो रहा है कि हमहीं दूनो जनी रह लेबे? काहे ना रहबे दीदी, रह लीन जाए दूनो जनी। तू बड़ी हयू तो तहार हक ज्यादा रहे, हम छोट हैं तो हमार हक कम रहे। हाँ, काहे से हम पहले जैसा नहीं रह गए, अब हम बदल ही गए हैं। कुछ तू संतोष किहू दीदी, कुछ हम, दूनो जनी संतोष कह के ऐसे रह लीन जाए। हाँ दुलहिन, अबही के एकदम सही बात कहियो है। अरे बहिनी, आज से हमार सबका प्रेम ना दुनिया से सबसे अलग रहे। हम दुई जनी सवत बन के नाई, बहिन बहिन बन के रहा जाए। हाँ दीदी, एकदम सही कहियो। हाँ, तू बड़ी बहिन और हम छोट। दोनों जनी इतना खुशी खुशी रहा जाए बहिनी, मिल बांट के, कि देखे वाले ई ना जान पाए कि ये दोनों जनी बहिन हुए कि सवत हुए, अंतरे ना लगाए पावे। हाँ दीदी, एकदम सही कहती है यू। तो भैया बहिनी लोग, यह कहा जात है कि अंत भला तो सब भला। तो आज महू बहुत खुश हैं कि ये दोनों जनी एक होई गईन। यह कहा जात है बहिनी कि नसीब नसीब का खेल है, केहू का एक मेहरारू का सुख नाई लिखा है, केहू का दुई दुई मेहरारू का सुख है। देखो हमरे देवर बबुआ के दसों अंगुरी घिउ मा है। हाँ? भैया बहिनी लोग, यह कहानी के आज होई गए अंत। अब काल से दूसर कहानी शुरू हुए, तो आप सबका ये कहानी कैसा लगा कमेंट में जरूर बतायो, और हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। रिजवान खान भैया कमेंट किया है गुड, तो रिजवान खान भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे यह वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। हसीन जॉन भैया हार्ट वाली इमोजी भेजे है, तो हसीन भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे यह वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए।